हऊ जौन चिंकिया बाटे, हाँ, चिंकिया के बुलावत है, कलुआ के बुलावत है, हाँ, कहत है कि आओ खाए ले, लेकिन कौनो सुनत नाहीं है हमार बतिया। हऊ जौन बनवरिया दहिजरा क पुतवा बा, हाँ, जकटवा नहीं का, उहो नाहीं सुनत बाटे, हाँ, कि आए खाए ले, निश्चिंत होइ जाई हम, हाँ, खियाए पियाए के, हाँ, कि हमहू चली खटिया बिछाए के पेड़ के तरे सोई। हाँ दादा, एतना गर्मी होत है, भगवान जाने जरा जा कि का बताई। हे दीनानाथ बाबा, हे सूर्यलाल बाबा, हाँ, एतना गर्मी करे हो, मनई कैसे जी? एतना गर्मी राम जाने कहत है कि का बताई। हाँ। आजकल के पतोहिए बड़ा रंग करे, ओए, आजकल के पतोहिए बड़ा रंग करे, ससुरियन के तंग करे ना। आजकल के पतोहिए बड़ा रंग करे, ससुरियन के तंग करे ना। घर में बनावे नहीं खाना, ओए, घर में बनावे नहीं खाना, करे रोज ही बहाना, ससुरियन के तंग करे ना। गाना फिल्मी गावे, ओए, गाना फिल्मी गावे, भारी हुड़दंग करे, ससुरियन के तंग करे ना। आजकल के पतोहिए बड़ा रंग करे, ससुरियन के तंग करे ना। आइ गया दहिजरा क पूत, मने कब से हम बुलावत हई, हाँ? सुनाई नाहीं देत है, चिल्लाए चिल्लाए हमार गटई के सुखाए। चिंकिया कहाँ बाटे, हाँ? हाँ बड़की अम्मा, चिंकिया वही अपने जौन बाटे सहेलियन के सथवा बतुआत बाटे। उ कहत रही कि जौन बा आज हमरे बड़के बप्पा लइके जइहें जौन बा घुमावे बस्ती। अब एतना जून, मने ई मेर घाम होत बाटे, ई गर्मी में घुमावे ले जइहें? मने स्कूल खुले वाला बाटे, और कहे रहे न लड़कवन के कहूँ घुमाए दियो, हाँ? हम का करी, हाँ? वैसे शादी होई के हमार जिंदगी होई गवा खराब। कहियो, हाँ, कहियो हमें लइके नाहीं के घुमावे फिरावे। ई घरई में हमार जिंदगी नाश करवाए दिया बा काम दूत करवाए करवाए। बड़की अम्मा ना खाना खाई, आ बड़का अप्पा कहाँ गइन? कहत रहे हमें घुमावे ले जाए के बस्ती। जा धिया, अगिया लगाए के पता नहीं कहाँ बाटे, हाँ? तोहरो लोग ओकरे बाती पे यकीन कइ लिया। नहीं बड़की अम्मा, बड़का अप्पा कहे रहे ना, हमें कटेसर ताल घुमइहें, आ चंडी ताल घुमइहें। हम जाब तो जाब, हाँ, हम जाब। चिंकिया नाहीं बताए पाई, चिंकिया नाहीं बताए पाई। उ जौन बाटे कटेश्वर पार्क हुए, चंदो ताल और बड़के बप्पा कहे रहे जौन बाटे गणेशपुर के वन विहार घुमाए के। देख ले बड़की अम्मा, अम्मा कल्लू भैया चिढ़ावत हइन। का भे कल्लू बेटा, स्कूल खुले वाला बाटे, अउ अगिया लगाए के पता नहीं कहाँ चला गया बाटे। आवे देवा का, हाँ? आवे देवा का, कर करम नहीं छोड़ब, हाँ। मने ओका जाए के रहा जो, हाँ, जाए के रहा तो चला जाए के रहा सबेरवे। आ खाना पीना ई नाते बनाए दिए रही ना, आ ई घाम में लेके जाई का? अहि रे बप्पा, आज तो बड़ा दिक्कत होइ गए। हम काव कही जौन बाटे, बहुत बड़ा मिस्टेक होइ गए। अब घरा जाब तो जौन बाटे उ मोटकी धौलखवा हम्मे जौन बा को करम बाकी नाहीं लगाई। लड़कियन से कहे रहन कि ले चलो तुहन के आज जौन बा घुमाई देब, देरो होइ गए। का करी जौन बा चौराहा वो सुखवा जौन बाटे, ये सुखवा काव कही जौन बाटे उहे कुल मेटिया मेट के हिस्से, नाहीं तो इतना हमें देर नाहीं होत। अब तो गलती होइ गई बाटे, चली देखी आए घरा जौन बाटे काव बनावना बा, देखी आए अगर उन्हन तैयार हुए तो लइके जाए, नाहीं तो बड़ा घामो होत बाटे, बड़ा बिकट दिन बा, अब का करी। भैया बाबू लोग, अगर मोटकी धौलखवा इतना हमें बोली तो जौन बा तनिका तोहरे सब ध्यान दिहा, नाहीं जौन बा हमार जीना दुश्वार होइ जाई। चिंकी, ए चिंकी बेटा, कल्लू बेटा, खाना वाना खा लिए? चलना है घूमने कि नहीं चलना है? आ गया दहिजरा पूत, अगिया लगाए तू कहाँ धस गया रहा? अरे ये प्रभुनाथ, हमें इस सुख में कहियो रहे नाहीं दी। अरे अगिया लगा के पता नहीं कहाँ चला गया रहा। हाँ, अगर जाए नाहीं रहा तो का करे अगिया लगाइस? अब इन्हन जिद्दियान है ना, अब का कही, हाँ, ई धुपवा में कैसे ले जाइए ये? आ हमहू सोचे रहन कि चल जाब घूमे टहरे, हाँ? आ कहियो जिंदगी में मन बनाई न, तो ई मेर होई गया, हाँ? अच्छा, ई बता दहिजरा पूत नहीं के, कहाँ रहे, हाँ? कहाँ रहे? आ लड़कवन के चस्का लगाए के पता नहीं कहाँ चला गए ये, हाँ? अरे राह देखत हन बड़का पापा, अब्बे आइए, अब्बे आइए, हाँ? अरे महारानी, ठीक बा, कौनो बात नाहीं बाटे, गलती होइ गए, आज हमें देर होइ गए, वही चौराहा सुखवा हमें फंसाए दिहिस। अब काव कही जौन बाटे, अब कुछ कहत नाहीं बनत बाटे। और 12 बज गए, इतना घामो होत बा, इतना बिकट दिन बाटे। कौनो बात नहीं कल्लू बेटा, चिंकी बेटा, कल हम लोग सुबह सुबह निकल लेंगे, कोई बात नहीं, ठीक है? अरे तोहार ऐसे लाग रही है, हमहू सोचिन नया साड़ी पहिन लियब, अच्छा सा सवर लियब, हमहू चल जाब घूमे टहरे, हाँ? लेकिन तोहार ऐसे लाग रही, आज नहीं बिहान, हाँ? आज सुक्कू मिल गइन बतुआए खातिर रोक लिहिन, आ कल के कवार मिल जाई बतुआए खातिर रोक ली, हाँ? लेकिन तू नहीं कह सकते कि काम है घरे, हमें जाए का है, हाँ? तू रुक के बतुआए लगबो। नहीं चिंकी बेटा, मत रो, कल हम लोग कंफर्म जाएंगे। चिंकी बेटा, बहुत गर्मी है, देखो 12 बज गया, कोई बात नहीं। और हम लोग जो है कल सवेरे जो है तुम्हारी बड़की अम्मा खाना वाना बना के लंच वंच पैक करके सबको रखे रहेगी और कल मैं कहीं नहीं जाऊँगा, ठीक है? अये भैया बाबू बहिनी लोग, अब वीडियो कैसन लागा? अब वीडियो अच्छा लागा तो वीडियो का लाइक कर दियो और चैनलवा पे नए नए हो ना तो चैनलवा का सब्सक्राइब कर दियो।